बेजार हो, ओ चैतराम दुलहिन। ये मेर के झिनकिन बढ़ा जात है, का हुई? ओ चैतराम दुलहिन, कहबे तो रिसियाए परबो, तोहार दुई परानी कमी आए। सही कहती हो जिज्जी, सही कहती हो तू। ई तोहरा दुई परानी कमी आए, तब तोहार लड़िका ये मेर मनबढ़ भा है, यह का जान लियो। कुल गलतियाँ हमरे नहीं है, झिनकिन के बापों के बहुत गलती है। वही ठीक ठाक होते तो ये मेर के काहे होते? महतारी बाप चाहे तो लड़िकन का नीक रस्ता दिखावे, और महतारी बाप चाहे तो लड़िकन का ना डांटे डपटे तो बेकारे रस्ता चला जाए। ऐसे कहा कि मरी काटे से बोरिया उठाइस, हमरे सामने लेके ऐसे चली गई दन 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 दन। हम सुना, हमका बहुत दुख भा, लेकिन कहो जेठ तोहरे डांटिन और डांट फटकार के ओसे कहन के लेके जाओ ई दादा चौरे के बोरिया, तू चाउर बेचे जात हो, यही भाषा, यही मेर कहिन। और डांटिन ही जब त मरी काटा लेके गा है। और दादा न गए होते, डांटे न होते, तेरे मरी काटा तो लेके जात, उन्हें पे उन्हें बेच दिया। बताओ का हुआ? हैं जिज्जी? ओ मरी कटाऊ, खर्च होइगा रहा है, हमसे बतौते हो, अपने दादा से बतौते हो, व्यवस्था कर दे। लेकिन एक बात है, हमरे ऊपर कुछ मुसीबत पड़े थे, कोनो दुख पड़े थे, तो खाली तू ही दुई जने हो जो हमार सुनत हो, हमार समझत हो। अरे नाहकम घबरान हो, चैतराम दुलहिन, अरे नाहकम घबरान हो। हम झिनकन का समझावा है, हम कहा है भैया रे, परेशान ना हो, तोहार कपड़ा हम उठवाए देबे। तोहार सबके तो सहारा है ही है, और के के सहारा है? अब बेजार ना हो, जौन भवा तौन भवा। बेजार नहीं हुई थे, जब तक तू सबे हो तब तक काहे बेजार हो? हम तो जनते हैं कि कौनो ऊंच नीच हुई, कौनो दिक्कत हुई तो आप लोग तो देखे वाले हैं ये हो। हम उनका समझावा, हम कहा भैया अनाज बेचे के चाही, का खाए लेबो? खूब मेर के कहा है जब, और डांटा है कि ना लेके जइहो तो अब कनपिटियाई, तब वो बोरिया लेके वापस गया है। हम कब्बो तुझसे दुई जन से उरी नहीं हो सके थे, का जान लो जिज्जी। अब चिंता ना करो, आइंदा से यह मेर ना हो, एका ध्यान रखो, दोबारा यह मेर ना करे। घबराओ ना, उनका समझाए दे ना, दोबारा ई काम ना करिए, और दोबारा काम करिए तो खाली कहे नहीं है, कनपिटियाए दिए, एका जान लियो। मरी काटा हमरे सामने आई तो हमहू समझाई, तू नाहकम घबरात हू और बेजार ना हो। दुख तो भवे किहिस, यह मेर के बताओ, अबहिन से बढ़ा जात है, आगे चल के का करिए? तोरे हैं चैतराम कौनो लायक रहिन नहीं के, वह दारू शराब पिए लागे, मारिन मिटाए दिहिन। अरे तू इनका, अरे अब वो सब बात हटाओ। कहाँ बैठे हो दादा? हम तो चाहित है कि जब तक तोरे बियाह गवन ठना है, तब तक उनका अपने साथे ना कहो। अब वो दोबारा ये काम ना करिए चैतराम दुलहिन, हम उनका बताए दिहन है, घबराओ ना, परेशान ना हो। नीक नीक पानी भरो, नादम डारो। बहुत ज्यादा है, बहुत ज्यादा, अब बतुआओ ना, बतुआओ, समय ना बर्बाद करो। का आए हो? हाँ, काहे? चैतराम दुलहिन आए गए हैं, तू मिलके जवन काम है, वो काम कर लियो। हाँ। कमवा के मुहान हो, हमका थोड़ा मुहान हो। कौनो मेरी चुनाव सुनाव निपटे, और बियाह गवन कइके हमहू फुर्सत पाई। देखा थी बहिनी। चैतराम दुलहिन, तुसे बताई था, अतना परेशानी है, अतना परेशानी है कि रोज के रोज यक्के मुड़ खैली, ई होइ जाए, ऊ होइ जाए, ई कइ लियो, ऊ कइ लियो, यही बर्बाद होन जाइत है। हम सब कराए देबे दादा, लेकिन जिज्जी से लड़ो ना। जाओ दादा, पानी डारो जाए। हाँ, जाओ। बैठी परपंच कर, परपंच कर। हे जिज्जी, बहुत लड़ा ना करो तनी तनी बात पर। का बात ही हो, अभी ना उठी हो? जगह थी। अरे पूछो ना, बतुआए पाई गयू, आइ गई चैतराम दुलहिन, बतुआए पाई गयू। अब देखो कै बजे तक बतुआओ। रहाई दियो, रहाई दियो। हाँ, ना बर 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 करो। रहाई दियो जिज्जी, तू ही शांत होइ जाओ। आए हो, ए, का करी हो? हाँ, का करी, द्वारा छोड़ चले जाई? तो का करी? का करी? कौनो मेरी चुनाव निपटे, बियाह वाह कइके हम फुर्सत पाई, बस मानो गंगा नहाए। या करम दादा, ये आपन काम नहीं करते हैं, नादम पानी डारो, ओकरे बाद खेते पाते जाओ, जौन काम धंधा करे के तवन करो, ये मेहरुअन का मुँह झाँके का पई हो। ए जिज्जी, रहाई दियो अब, वो बोलत बक्कत है, उनका बोले बक्के दियो। हम का बतवाई थे, ये हमसे का कहा थी, हम इनसे का कही थे, या का जानी के का करबो? ऊब चुकेन है हम, एक तो ऐसा हम चुनाव से ऊबा हन। अरे दादा, रात रात भर सोवे नहीं मिलत है, दिन भर काम करो, गोहूँ काटो, अपन काम धंधा देखो, रात का जैसे द्वारे तू पहुड़े हो, मच्छरदानी लगायो कि मासा ना काटे। अरे मासा से ज्यादा तो प्रत्याशी ऐसा ही नोचे डारत। तो काहे रात भर नहीं सोवे पावत हो? हमरे जाती मने मने नौत्या हो। वह भरभर भरभर करके पहुँच गए द्वारे पर 10 जने। अब भैया रात भर जागो, घंटा 2 घंटा उनके सुनो, वह गए तैसे दोसर आई गए। अरे रतिया भर यहाँ करत बीतत है। कोई खुल के कोई कुछ कहता नहीं है कि हम क्या क्या साथ हैं। अबे खुल के कोई कह दे काहे में नहीं लाइन लगावे। वहू प्रत्याशी आवत है, वहू कहे, "हाँ, तोहरे हन।" उन्हों कहे, "हाँ, तोहरे हन," तो रात भर सोवे छोड़ दिया है वो। एक जने जइहे, दोसर जने अइहे। सबका आसरा है कि हाँ, फलाने हमका वोट दिया है। खेती पाती के मौसम है, कटनी दवाई के। अब तू बैठ के मामिला करो, तो हम तुहसे चोंच लड़ाई। काम कौने जून करब महारानी, कौने जून करब? रात भर जगिहैं तो बरसिहैं हमरे ऊपर। चैतराम दुलहिन, यह हाल है। लुटावन अबकी चक्कर मा परि गए। हाँ, तोरे भाई, तोरे भौजाई कहे म परि गए। कौनो में निपट जाए दियो बियाहवा, बियाहवा निपट जाए दियो, मजनू लाल के साथे, उनके दुलहिन के साथे हमहू घर छोड़ दिया। हमहू चली जाब, तुसे हका बताए जाई था, जाब 4-6 महीना भाई भौजाई साथे रहब, हियाँ हम मुँह न दिखाई। तंग ना करो। हे चैतराम दुलहिन, जाओ बच्चा, जौन काम धंधा है, तुहिन अगुवाई जाओ, तब ये ठइन से हटे, नहीं तब तक हटे ना। हम सब कराए देबे दादा, रहे दो, लड़ो ना दुई जने, तनी तनी बात खत्ते लड़े लागत हो। हाँ तो जाओ बच्चा, निपटवाई दियो। जाओ, जाओ। देखा जो चैतराम दुलहिन, सही कहत हो जीजी। खाओ महारानी, तू खाओ। जाई था खेते, द्वारो तरफ ध्यान राख्यो, कामो धंधा देखे रहो। हे महाराज, खेते जाओ। और कुछ ना बोलो, नहीं बेलौटी है ना, कम फिर बवाल होई। हाँ, कर, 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 फिर नहीं जाई। ओ चैतराम दुलहिन, अतरी देर यही सम्मा बाजी रहन, अब तई चलती हूँ। नकचान है मजनू लाल के जनियो, तेल पुज्जा, ओकरे बाद बियाह होए के, तो जौन थोड़ा बहुत घर के साफ सफाई, इधर उधर सर सामान परा है, तौन देखवाई लियो। हम सब करे देबे, जौन कहियो तौन कराई देबे। और जनउआ मा गउआ तो खाबे करी। रहे जो ज्यादा भीड़ भाड़ कइके का करियो, तिलकी हम सबका खवैबे की हुए। अब कोनो जरूरी है कि फिर सबका नेउतो? ना जवार पूछी जाए, तिलकी हम पूछी ना, जका खवावे के रहत का खवाई। तो जनउआ मा भाई पटीदरिया तो पूछहिन का परी। आपन गाँव घर घरान जे रही, तेका खवाए पियाए दियो, दाल चाउर, बरिया, पूरी, सब्जी, ये के सिवाय और का मनई खवावत है? तो थोड़ा बहुत चाउर चलो साफ करवाई लियो। हाँ, दाल वाल भी उनके धई दीन जाए। चलो, जौन कहो तौन कराई दी, चलो। हाँ, चलो। हाँ, तो उतना करवा देती हूँ बच्चा हमारो, झिनकन के चिंता ना करो, मालिक कही नहीं कि झिनकन का कपड़ा हम ले आइबे। हाँ, चलो, आओ चली, चलो। आओ चली, मिलके दुइ जनी कइ लीन जाए। अरे राम हो, अरे दादा हो।